कल्लू, भूख तो तोहरे लाग होई बहुत तेज ना? हाँ फुलगेना, भूख तो बहुत तेज लाग बा। बड़की अम्मा के यहाँ गए रहन, खाए रहन, और ओकरे बाद में फिर ओकरे बाद आएन घरे तो कहन मम्मी ढकेल के भगाए दी है। तो हम आए कहीं बैठा रहन। जाओ, कुछ होए तो ले आओ, भूख लाग है बहुत तेज खाए के। आग लाग है ये सास के ऊपर। मने बताओ, बेटवा को भगाए भगाए देती, खाना नाई देती। मने का करत है इनके? काम धाम तो घर के कुल करते हैं। यस हमरे कल्लू के ऊपर सांसत हुआ है। भैया, यतना फुलगेनवा हम प्यार करत रही, हम तो जानी नहीं पावत रहन, हम साला दूसरे दूसरे के चक्कर में फंसा रहन। अच्छा कल्लू, तू यहीं बैठो ना, हम पहले घर जाए देख आई, हमरे पापा हैं कि नहीं है। नहीं होइहैं तो घर ही ले आई चलब, चलब तो ओकरा में घर ही खाना खाई लिहो। ठीक बा, यहीं तू बैठो, हम अब्बे आवत है बाटी दिया के। मम्मी हमार रही है तो नहीं कोनो दिक्कत बा, मम्मी के हम समझाई लेब, लेकिन पापा तुमसे गुस्सान है और तुम्हें देखिहैं ना तो और भड़क जइहैं। यही के नाते तू यहीं बैठो, बस हम जाई देख के तुरंते आवत है बाटी, ठीक बा? और घरे चलबो तो आराम से खाई लेबो, ओकरा में वहीं आराम से बैठ के बतुआवा जाए, केहू जानी नहीं पाई। ठीक है फुलगेना, जाओ जल्दी आयो, लेकिन जल्दी आयो नहीं हमार खुल जाई। अब तो खुल जाई तोहार असुइया और का। इहे तोहार दुई मेर के बोला रही नाते नीक नहीं लागला। हाँ, नहीं तो यहीं बैठा रहो, आई बाटी अब। ई कलुआ यहाँ बैठ के का करत बाय? आय, यका तो दखिनहिया हियरत ही, और यहाँ आए के बैठा बाय। कुछ बात ही है, चली पूछी एसे। अरे सझवे काजर का लेलू सूरतिया जनवा मारेला, सझवे काजर का लेलू सूरतिया जनवा मारेला, सूरतिया जनवा मारे हो, सूरतिया जनवा मारेला। और सझवे काजर का लेलू सूरतिया जनवा मारेला। ये कहाँ से आई टपक परिन सुखे काका? अब एनहु पूरा दुख दर्द सुनावे के परी, बड़ी समस्या है। केकर सुरतिया जान मारत है सुखे काका? नाही हो, ऐसे गाना गुनगुनावत रहेन। एक ठो गाना निकरा है ना, सझवे काजर का लेलू सूरतिया जनवा मारेला, तो वह गनवा गावत रहेन। लेकिन कल्लू, ई बताओ कि तू यहाँ काहे आके बैठा हो? कोनो काम उम बा का कि फुलगेनवा से मिले आ हो? हुआँ तोहार महतारी पूरा गांव में हियरी डारिस तुहें, पूरब से लइके पच्छू, पच्छू से लइके उत्तर, उत्तर से लइके दक्षिण तक। बगिया में गई देखे हो, पोखरवा पे गई देख के आए, वहूँ नाई देखान्यो तू। और ओकरे बाद में बड़की भौजी के यहाँ गई हियरे, लालक दुकानी पे गए, कहूँ देखाए नाई परे, तू यहाँ आके बैठा हो जंगले के किनारे, मड़ई के लगे। कौनो बात ही है का? हमें तो लागत है कि कुछ तू बेजाहे करे हो, तबे भाग के आए हो, नाई तो तू भाग के आवे वाला मनई नाई हो। सुखे काका, बेजाह कुछ नाई करे रहन हम, खाली अपने बाबा के चुनौटिया फेंक दिए रहन और वही तकिया धरा 100 ठो रुपया धरा रहा, निकाल के लेके गए, खर्चा कर दिए रहन। यही कत्ती मम्मी मारे हेरती ही और 2 रोज से हम घर से फरार बाटी। जानियो, 2 रोज, एक रोज तो बड़की अम्मा के यहाँ रहन, ओकरे बाद घरे गएन, तब फिर कहीं अब की तुहें आवे दो तोहरे बाप के, मार पीट के कह दे बम्बई भेज दे, जाए गारा माटी दिए, जाए वहीं कमाए धमाए, हमें नाई ऐसन लड़का चाही घरे, परेशान कइ देत है। तब हम कहन तू रहो यहीं घरे, हम जाई थे भाग के, नाई रहब हम, जाओ। तब आके यहीं बैठा है, का करी? ससुर नहीं कहे, तौने कहत हो हम कोनो बेजाहे नाई करेन है। चलो चुनौटी फेंक दिहो, 100 रुपयवा कौन जरूरी रहा तुहें चोरावे के? हाँ, जब 10 रुपया बनवारी भैया दियत हैं, 10 रुपया बड़की भौजी दियत ही तुहें, तोहार खर्चा पानी वैसे चलत बा, दखिनाहो भौजी दई दियत ही कब्बो कबार पैसा तुहें, जब मांगत हो दई दियत ही, तो तुहें चोरी करे कवन काम रहा? हाँ? अब 100 रुपया खर्चा होइ गया तो 100 रुपया कत्ती का मार रही है हम्मे? जाओ ससुर नहीं के घरे भाग के, जानियो, वहाँ परेशान बा तोहार महतारी। नाई सुखे काका, हम जाब नाई घरे, जान लियो। और तू बतायो ना कि हम कहाँ है, कहाँ नाई है, जानियो? तो कै दिन तू यहाँ बैठा रहबो? कै दिन खाना नाई खाबो? कै दिन यहाँ जंगल में बैठा रहबो? हाँ? कल्लू, आइ गई फुलगेना तू? तब यस काहे नाई कहते हो कि फुलगेना आ वाली बाटी? ससुर नहीं कहे, हमहीं के बेवकूफ बनावे लागत हैं। सुखे काका, तू कब आयो है? अरे फुलगेना, यहीं हम जात रहेन, तो हम देखेन, कहेन, "कलुआ यहाँ का करत बाय?" तो हम यही नाते चला आएन यही वरिया। अच्छा कल्लू, हेलो, खनवा खाई लो, हमार पापा अभी घर ही बाटे, जाने, यही के नाते हम तुहे नाई लिया के लइके चलन। हम कहन लाओ खानवा यहीं लइके जाई दे आई और यहीं खाई लीहैं। देखो भैया, यस होए चाही प्यार मोहब्बत में। देखो फुलगेनवा अपने घर से लड़ झगड़ के खाना लइ आए। हलो, पहिले खाना खाओ, तब भैया बाबू लोग से बतियायो। हाँ। कल्लू हो, तू खाना वाना खाओ, अब हम आइत है, ठीक है? अरे फुलगेना, आज तो बड़ा कुल प्रकार प्रकार के खाना बनाए हो, गोझिया, पराठा, चावल, दाल। अरे दादा, आज कोनो केहू आवे वाला रहा का तोहरे घरा? अरे वो हमरे ना मौसा आवे वाला रहिन, तो मम्मी कहिन कि कुल बनाए डालो, तब बनाए बनाए के तब हम आए हन, तो हम कहिन चली कल्लू से पूछ आई, के जाने कुछ खाए पिए ना हुए, भूखे रहिए, हमरे खाए का मतलब बा जब कल्लू ना हमार खइहैं। तू खाओ फुलगेना, तू खाई लिया, अब हम जाब घर तक खाई लिया भाई, तू खाई लिया, भर पेट खाई लिया। अरे दादा, पेट भरी गए। बड़ा बढ़िया खाना बनाए रही फुलगेना तू। ऐसन खाना तो मजा आइगा खाई के। लेकिन पूरा खाना खाए नाई पाइब, हमार पेटवा भर के दुइये पराठा में। तुहे जौन खाए को खाई लियो, नाई खाए पाइबे तो हम खाई लेबै। ठीक बा तब। फुलगेना, हम तुहे कत्ती कुल सामान खरीद लाई, क्रीम पाउडर कुल, तू हमें परमानेंट आपन लभर बनाई लियो। ई का हुआ थे कल्लू लभर? अरे फेस वाश, ओठ लाली, पाउडर और किन के दिहब तुहे सेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। अरे दिल के घर में रहिहा, हमरा लागी न कभो रेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। अरे हमके अपना दिल में रखिहा, हम रखब तुहे सांस में। प्यार के खाता बही रही, जान हो तोहरे साथ में। हो एटीएम पेटीएम तू ही रखिहा, तू ही करिहा पेमेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। हम अपना तोहे साथ घुमाइब छपरा पटना दिल्ली हो, छपरा पटना दिल्ली हो। कल्लू यस दिलदार दीवाना, खोजलो पर ना मिली हो, खोजलो पर ना मिली। हर समय प्रेजेंट तू पइबू, करब नहीं एबसेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। अरे फेस वाश, ओठ लाली, पाउडर किन के लाइब सेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। अरे दिल के घर में रहिहा हरदम, लागी न कबो रेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट, लभर तू बना ला परमानेंट। अरे फेस वाश, ओठ लाली, पाउडर नाही मांगब सेंट, मेहर तू बना ला परमानेंट, मेहर तू बना ला परमानेंट। और दिल के भीतर राखब तोहके, लेहब न कबो रेंट, मेहर तू बना ला परमानेंट, मेहर तू बना ला परमानेंट। हमके अपना दिल में रखिहा, हम रखब तुहे सांस में। प्यार के खाता बही रही, जानू हो तोहरे साथ में, जानू हो तोहरे साथ में। एटीएम पेटीएम नाही लेबे, नाही लेहब पेमेंट, मेहर तू बना ला परमानेंट, मेहर तू बना ला परमानेंट, मेहर तू बना ला परमानेंट। चाहे जेकरे साथे घूमिहा, बस्ती बनारस दिल्ली हो, बस्ती बनारस दिल्ली। फुलगेना यस दिलदार दुल्हनिया तोहरा के ना मिली। हर घड़ी प्रेजेंट तू पइहा, नहीं रहब एबसेंट, मेहर तू बना ला परमानेंट, मेहर तू बना ला परमानेंट। दखिनहा भौजी, वही जंगलवा के लगा बैठा बा, चलो देखाई, चलो बोलाए लाओ, ओका बड़ा परेशान बाय। जाए दे बच्चा हमार, 2 दिन से कुछ खाइन नहीं, रिसिया के भागा है घर से, चली बोलाए लाई। कलुआ, ए कलुआ। का भे सुखे काका? तोरे मम्मी के लिया लान है, और कहीं है नाई मारब गरियाई, और जा घरे तैं। चल बच्चा घरे चल, चल हमहीं से गलती होइ गई, चल रिसिया उसिया के हर बार ना भाग, चल हर बार ते खाना खाते हमारी इज्जत पानी और कचरा होइ जात बाय, हमें बड़ा तकलीफ होत है, चल घरे चल, चल। लेकिन तू बदमाशी करलो तब का करी, गुस्सा लागला तोहरे ऊपर तबे तो मारीला पीटीला। चलो बच्चा हमार, 2 दिन से हम खाना नाई खाए हैं, चलो घरे चलो। कलुआ चल घरे चल, चल अब नाई तोर मम्मी बोलिहैं, चल चल। मने हो देखो दादा रे दादा, घर दुआर छोड़ के आके जंगले में बैठा है ये। चल घरे चल, ना अब बहुत मारब हमहीं तुहैं, बौड़हा कहूँ का। भैया हम तो कुछ गलतै सोचत रहन कि दखिनहा ऐसन वैसन बाटी, ये तो ठीक है ठाक ही आई, बेचारी परेशान होत ही। कह दी कल्लू से जाए घरे, बादे में आके मिलबै। कल्लू, ए कल्लू। का हुए? अब का मुँह लटकाए बाट्यो? जाओ घरे अब आराम से, और कौनो बदमाशी ना करियो, ठीक बा? जाओ, तोहार मम्मी आही गोहरावे, जाओ। तू कहती फुलगेना तो जाइत हई। चली बहिनी, हमहू घरे, हमार मम्मी अगोरत होई। तो भैया लोग, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। और आज हमरे चैनल पे जितना भैया बाबू हमरे कमेंट करे हैं, उनके चलित है नाव बोले। तो भैया, पहला कमेंट आया है संगीता मिश्रा जी की तरफ से। लिखती हैं, मैं भांडुप मुंबई से हूँ। कल्लू भैया और फुलगेना, आप दोनों की जोड़ी बहुत खूबसूरत है। वैसे आप दोनों गाना बहुत सुंदर गाते हो। Very nice video. बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। पूनम मौर्य जी ने कमेंट किया है, कल्लू फुलगेना का गाना बहुत अच्छा लगता है, लव you. बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। आकांक्षा सिंह जी ने कमेंट किया है अहमदाबाद से, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला जी ने कमेंट किया है, बहुत ही अच्छा वीडियो, प्रतापगढ़ से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। एसपी पाठक जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो मोटका जिज्जी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सुभाष प्रजापति जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने बाराबंकी से कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आदर्श गुप्ता जी ने कमेंट किया है दिल्ली से, लिखते हैं, very nice video, very good video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो मोटका जिज्जी, बहुत वीडियो अच्छा लगता है आपका। बहुत बहुत धन्यवाद बहन जी। दयाराम जी ने लुधियाना से कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। तारिक रजा जी ने कमेंट किया है, नाइस, बहुत अच्छा वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। हरिराम जी ने कमेंट किया है, यूट्यूब पर कल्लू का ही वीडियो देखने को दिल बेचैन रहता है, बड़ौदा गुजरात से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में हरिराम जी, बहुत बहुत धन्यवाद आपको। आलोक गौड़ जी ने कमेंट किया है, कल्लू का वीडियो, बनवारी का वीडियो बहुत अच्छा लगता है। आलोक धुरिया सऊदिया से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, वेरी कॉमेडी वीडियो है जीजी आप सबका। दिलदार अहमद दिल्ली से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। कादिर शेख जी ने कमेंट किया है, कल्लू का और फुलगेना का गाना बहुत ही जबरदस्त रहता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, आप लोग का वीडियो हमको बहुत अच्छा लगता है, मैं बहुत इंतजार करती हूँ, बेसब्री से इंतजार करती हूँ कि आपका कब नया वीडियो आए। बहुत बहुत धन्यवाद बहन जी कमेंट करने के लिए आपको। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, लिखते हैं, कल्लू भैया और फुलगेना का गाना जबरदस्त है, जोड़ी भी बहुत मस्त रहती है। बनवारी काका ही बीच में आके परेशान कर देते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दुर्गावती देवी जी ने कमेंट किया है, बहुत ही अच्छा वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। अनिल पांडे जी ने अयोध्या से कमेंट किया है, कल्लू भैया बहुत मस्त कॉमेडी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीनाक्षी पांडे जी ने कमेंट किया है, मुझे आपका कार्टून बहुत ही अच्छा लगता है। मीनाक्षी पांडे, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। शहनाज खातून लिखती हैं, बड़की जिज्जी मेरा भी कमेंट में नाम लिया कीजिए। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। लिखती हैं, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है, मैं रोज आपका वीडियो देखती हूँ। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।